देख लो बहिनी, दहिजरू के नाती के, एक सबेरे से पता नहीं कहाँ घूमत टहरत हैं। सबके बहिन बिटिया नैहरे आए के अपने भैया के राखी बांध दिए हुइहैं, आ हम देखो अबहिन ससुररिये में हई। यही से लागत हमरे गुस्सा। एक सबेरे से निकरा हैं, अबहिन आइन नाही। काल्हिये हम कहि दिए रहे कि बिहान रक्षाबंधन है, सबेरे सबेरे लेके हमरे नैहरवा लेके चल चलो। अब देख लो, ये दुपहरिया होई चला, अबहिन तक उनके अता पता ना बा कि कहाँ हैं। चाहे अपने साथी संगती लेके घूमत टहरत होइहैं और चाहे कहीं पी खाए के पड़ा होइहैं, उनके कौनो ठीक बा? आवे दो दहिजरू के नाती के, तब वही लागे उन्हें बढ़िया से बताइत है। मारे हैं हमार जीव उबियाए के धई दिए हैं। ए जिज्जी, जिज्जी, यह देख लो जिज्जी, अपने भैया गए रहे राखी बांधे, राखी बंधवाई में यह झुमका मिला है हमें। सोने के झुमकवा है का ललका? सोने के नाय है तो का है? तुहें पितरी देखात बा? नाही पितरियो हम नाय सोचे, हम सोचे जौन बजरिया में नकली 20-30 रुपया के झुमकवा बिकात है, उहे तो राखी बंधवाई पाए होइबे। जे जैसन रहत है जिज्जी, वैसे ही न सबके सोचत है। चलो कौनो बात ना है, तू का रखिया बंधवाई में पायू जिज्जी? अबहिन हम अपने भैया के रखिया बांधे गइबे नाई किहे, जब जाइब तब न पाइब। एहमे मुँहा दबाए के हंसे वाली कौन बतिया होई गए? हंसिब नाही तो और का करिब? सबेरे से दुपहरिया होई गए, सबके बहिन बिटिया अपने भाई लोग के रखियो बांध दिए होइहैं, आ तू अबहिन यहीं पड़ी है, नैहरवा गइबे नाई किहू। तब का करी, जब केहू लई जाए वाला बटबे नाई किहिन तो कैसे जाई? सबेरे से बैठ के अगोरत है, ऊ दहिजरू के नाती पता नहीं कहाँ घूमत टहरत हइन, अबहिन तक अइबे नाई किहिन। जाए के देखो जिज्जी, कहीं पी खाए के नाली में लोटत न होए। मारे हैं एकदम मजाक बनाए के धई दिए हैं। आवे दो दहिजरू के नाती, तब वही लागे उन्हें बताइत है। आवे में तो बड़िए देर होइ गए हमें। कहाँ गए हमार मोटकी, तनी देखी तो। तू दहिजरू के नाती अब आवत है, कहाँ रहे हो सबेरे से? अरे तै पगलाए गए है का रे मोटकी, काहे तै हम्मे मारत है? मारिब नाय ते और का करिब? कहाँ रहे हो सबेरे से, पहिले तू ई बताओ। ऊ गए रहे तनी हम गौवा में। गौवा में गए रहे हो? गौवा में का करे के गौवा में गए रहे हो? का करे के गौवा में गए रहे हो? सबेरे से बैठ के तुहें हम अगोरत हई और तू गौवा में जाए घूमत टहरत हो। कहीं घूमत टहरत नाय रहे, ऐसे ही गए रहे गौवा में। तुहें हम कलिया बताए रहे कि नाय बताए रहे कि बिहान रक्षाबंधन है, सबेरे सबेरे तैयार होके हमरे नैहरवा चल चलो, काहे कि अपने भैया के हम राखी बांधिब। और तुहें के कहे हमरे नैहरवा लिया के जाए के? तू सबेरे सबेरे जाए के गाँव मोहल्ला टोला में घूमत है और आवत है अब, जब सबेरे से दुपहरिया होइ गए तब। सबके बहिन बिटिया राखी बांध दिए हुइहैं अपने भैया लोग के, और हम यहीं के यहीं पड़ी हई। चलो गलती होइ गए, अब का करी, पहिले एका बताओ। का करबो का, जाए के जल्दी से बजरिया से मिठाई और राखी लेके चला आओ। का खिया के बांधिब अपने भैया के रखिया? लाओ तब पैसवा देव, जाए के लेके आवत हई। अरे दहिजरू के नाती, तोहरे लगा राखी और मिठाई भरे के पैसा नाय बा? का किहो कुल पैसवा? खतम होइ गए तो का करी? जनबे करत तू हमरे चार ठो साथी संगती हैं, पी खाए के उड़ाए दिए होबो, इहे ना? पता नहीं कौने पियक्कड़ के संगे हमार माई बाप बियाहवा कराए दीन, और जब कराए दीन तो झेलत हई हमही। अरे भाग मनाओ कि हमरे जैसन मेहरारू पाए हो, चाहे यक्कड़ हो चाहे पियक्कड़ हो, टिकी है। हमरे जगह कौनो दूसर मेहरारू रही होते ना, तो तुहें कहिए ना छोड़ छाड़ के चली गए होते। ए पकड़ो 200 रुपया और जाए के जल्दी से बजरिया से राखी और मिठाई लेके आओ। यह 200 रुपयवा में होइ जाई, तो राखी और मिठाई में और केतना चाही? नाही, तनी 150-200 रुपया और दे देतू तो ठीके रहते। पिए खाए के लिए तू चुपचाप जल्दी से जाओ बजरिया और रखिया जल्दी से लेके आओ। जाए में हमें बड़ी देर होइ गए, देखत देखत सबेरे से दुपहरिया होइ गए। उहाँ हमार भाईवा बिना खाए पिए भूखे पियासे बैठा होई। जाए जल्दी से रखिया मिठाइया लेके आओ। बताओ, केतना कहो जल्दी आवे के लिए, का मजाल जल्दी आइ जाए? बजरिया केतनी दूर बा? हमरे घरा से बजरिया केतनी दूर बा? मिठाई और राखी लावे में इतनी देर लागत है। लागत बा आज अपने भैया के हम राखी ओखी नाय बांध पाइब। जेकर मरद पियक्कड़ निकल जाए, उ कैसे जाई अपने नैहरे? ए मोटकी, राखी और मिठाई लाए दिए है। लाए दिए हो? बड़ी जल्दी लाए दिए हो। लाओ देव, कहाँ रखे हो राखी मिठाई? वही तोरे बेगिया में धई दिए है। तब चलो, काहे देरी करत हो? अरे तनी जाई, हमहू तैयार होइ जाई। ऐसे ही जाइब का अपने ससुररिया? रखिया बान्हे तू जात हो कि हम बान्हे जात है? जौन पहिरे है वैसे ही चलो, एक तो वैसे ही जाए में देरी होइ गए। अब तोहरे 14 घंटा तैयार होए चक्कर में कहीं दुपहरिया से साँझ ना होइ जाए। अब इहे पहिर के चली अपने ससुरारी। अब एक काम करो, घरा में हमार बहुत पुरान साड़ी परा बा, जाए के ओही पहिर लो। जौन पहिरे है उहे सीधे से पहिर के चलो, वैसे ही जाए में बड़ी देर होइ गए। का होइ गए? काहे साइकिलिया रोक दियो? अरे मनई के तनी मजबूरी समझा करो, कौनो कामे होई यही से साइकिलिया रोके है। यही बीच रहिया में ऐसन कौन तुहे काम पड़ गए? कहे तो नाई चाहत रहे, जब पूछते है तो बताए देत है। बड़ी कस के हमरे लाग बा, तनी हम जाए के कह के आवत है, साइकिलिया पकड़ के खड़ी रहो। घरा से कह के नाई निकरा रहे है, जब कहीं जाए के होत है तबे तोरे हगनी पदनी लागत है। अरे मोटकी, ई कुल के कहीं टाइम नाई होते, कहीं भी लग सकत है। जनबे करत हूँ, मूड़े के बोझा मनई कहीं भी उतार सकत है, आ ई बोझा देख सुन के उतारे के पड़त है। यही से कहत है तनी साइकिलिया पकड़ के खड़ी रहो, जात है जल्दी से कह के आवत है। ले आओ, होए गए छुट्टी, अब यही में एनहू के लागे के रहा है। कहीं केहू देखत ओखत तो नाय बा हम्मे? का करी भैया, आदत से मजबूर हई। हमार मेहररुआ जौन हम्मे 200 रुपयवा दिए रही है राखी मिठाई खातिर, वही में से लाए है। लेकिन ई ना समझत जाए भैया कि राखी मिठाई नाय लिए है। वीडियो पूरा देखत जाओ, समझ में आ जाए कि राखी मिठाई लिए है कि नाय लिए है। तब तक जल्दी से एका पी लेई, ओकरे बाद चली ससुरारी। का हो, तोहार बोझवा उतरा कि नाही? और केतनी देर लगइबो? कब तक हम साइकिलिया पकड़ के खड़ी रही? आवत है, आवत है, बस खाली 5 मिनट और रुक जाओ। ई मोटकी ना शांति से हमें पियहू नाय दे, जल्दी से खतम कइके भागी। का हो, आवत है कि नाही? और केतनी देर लगइबो? देखत ही तोहरे चलते अपने भाई के हम राखी ओखी नाय बांध पाइब। एक तो तुहे सबेरे से अगोरत अगोरत दुपहरिया होइ गए, अब जब अइबो किहे तो बीच राही में तोहरे बड़ी कस के लग गए। आवत है, आवत है, ठीक से करहू नाय देत हन का? ससुररिया में जाए के करीब का? घरा से कहे हुए के नाय निकरे के चाही, तोहार आदत ना बहुते खराब है। अच्छा ठीक बा, ठीक बा, जब कहियो तोरे ऊपर पड़ी ना तो समझ में आई कि हमार आदत खराब है कि का है। अब चलो साइकिलिया पे बैठो। बाबू, का होई गए, कहाँ रह गई तोहार बिटिया? अबहिन तक आइन नाही, देखत देखत सबेरे से दुपहरिया होई गए। कब तोहार बिटिया आए के अपने भैवा के राखी बन्हिए, आ कब तोहार बेटउआ हमें लेके हमरे नैहरवा जइहे, उहाँ हम जाए के राखी बान्हिब। अब्बा हम चली जाइब त इहे कहिबो ना कि हमार बिटिया बहिन अपने भैवा के रखिया बन्हबे ना किस, और हमरे बेटउआ के लेके अपने नैहरे चली गइन अपने भाई के राखी बान्हे। अब यहाँ तोहरे बिटिया कोनो अता पता बटबे नहीं किहा है कि कब अइहें, कब ना अइहें। सबेरे से दुपहरिया होई गए, अब देखत देखत सजो होई जाई, ना वो अपने भाई के राखी बन्हिए और ना अपने नैहरे जाए पाइब अपने भाई के राखी बान्हे। दुलहिन, तू चिंता ना करो, अब्बे हमार बिटिया अउते होई और हमार दमादो वैसे हैं। उन्हें सोचे के चाही कि सबेरे सबेरे हमरे बिटिया के ले अउतिन, अपने भैवा के रखिया बांध देते, तो तू अपने नैहरवा चली जाती, अपने भाई के राखी बांधे। बिटिया में हमरे कौनो कमी ना बा, कुल कमी हमरे दमदे में बा। जब हमार दमाद नाय लेके अइहें, तो हमार बिटिया अकेले में कैसे आई? जनबे करे तू, हमार दमाद तनी काम काजू मनई हैं, कौनो काम धंधा में फंस गए होइहें, ऐसे आवे में देरी होत बा। तनी बोलाओ तो दुलहिन हमरे बेटउआ के। तू ही बोलाओ अपने बेटवा के, हम नाय बोलाइब। एक तो सबेरे से हमार दिमाग वैसे चरचरान बा कि अपने नैहरे नाय जाए पावत ही अपने भाई के राखी बांधे। अच्छा ठीक बा, तै ना बोलाओ, हम ही बोलावत ही। ए मंगरू, मंगरू, अरे मंगरुआ कहाँ है रे, सुनत है कि नहीं? का कहत है बाबू? कहत है तोर बहनिया फोनवा किए रही, कब तक आवत बा? अबहिन तो नाय फोनवा किहिन, दुपहरवा के फोनवा दीदी किए रही है 1 घंटा पहिले कि जीजा गहिन मिठाई और राखी लावे। तोर दीदी कौन मिठइया लेके आवत बा? लौंग लता लावत बा कि मिर्ची लेके आवत बा? रसगुल्ला लेके आवत हन, काहे, का होई? नाही, यह मारे कहत है ना कि रखिया बन्हवाए लिए और कुछ मिठइया हमरहू लिए बचाए दिए, अकेलवे ना खाए जाए। अच्छा, हमार दीदी हमरे लिए मिठइया लेके आवत बा, हमें रखिया बान्ही और मिठाई खियाई, अब मुँहा बाए तू बैठा है, तू मिठाई खइबो? ओहमन से तुहें एक ठू देबे ना करीब। इतना प्रेम से हमार दीदी हमरे लिए मिठाई लेके आवत बा, चाहे इमरती लेके आवे, चाहे रसगुल्ला लेके आवे, चाहे लौंगलता लेके आवे, उ कुल मिठइया हम ही खाइब। अब का होइ गए तुहें? अब काहे साइकिलिया रोक दियो? अब तो तू अपने गउँवा तक पहुँची आए हो, का इतनी दूर अपने नैहरवा पैदल चल के नाहीं जा सकती हो? काहे, अगर साइकिलिए पे बैठा के लेके चलबो तो का होइ जाई? कैसन बदबू तोहरे मुँह से आवत बा? तू फिर से चढ़ाए ओढ़ा लिए हो का? हाँ, चढ़ाए है। हम तो तोहरे सथवे सथवे आवत है ना। अब जनबे करे तू हमार पेट खराब होइ गवा, तो जय बार ढेकार लई थे, तय बार बदबू तो अइबे करी। नाही, तोहार बतिया हम मानी ना सकित, तू जरूर पिए है। कहत हई नाय पिए है, जबरदस्ती कहवावे चाहत हो, कहि देई पिए है, पिए है। ठीक बा, तू अगवा अगवा चलो, हम पिछवा पिछवा साइकिलिया लेके आवत हई। बताओ, कहाँ रह गए हमार बिटिया? दुपहरिया से साँझ होए चला, अबहिन तक अइबे नहीं किहिस। यही अगोरी अगोरा में हमार पतोहियो अपने नैहरवा नाहीं जाए पावत, अपने भइवा के रखिया बान्हे। बाबू, हम आए गए। का रे बिट्टी, कैसन त सबेरे से साँझ कइ दिहे आवे में? और काहे त अकेलवे आए? कहाँ रह गइन हमार दमाद? बाबू, अकेलवे नाय आवत है, पिछवा पिछवा तोहार दमाद आवत हैं। जनबे करत हो, काम काजू मनई हैं, यही से आवे में देरी भय। अच्छा ठीक बा, जल्दी से अपने भइवा के रखिया बांध दे, ताकि हमार पतोहियो जाए के टाइम से अपने भइवा के रखिया बांध दे। हमरे तो बड़ी चिंता होत रही बिटिया, हम तो सोचे न तहीं अपने भइवा के रखिया बांध पइबे और न बेचारी हमार पतोहिए अपने भइवा के रखिया बांध पाई। ऐसे कैसे सोच लियो बाबू कि अपने भइवा के हम रखिया नाय बांधिब? अरे तनी मिठाई उठाई लेवे में देरी होइ गए। दीदी आए गए का? लाओ जल्दी से रखिया बांध के मिठइया खियाए दे, काहे कि हमहू तो अपने मेहररुआ के लेके ओकरे नैहरवा जाइब, उहो तो अपने भइवा के राखी बांधी। अरे का हो, कहाँ रह गए? जल्दी से मिठइया रखिया लेके आओ, अपने भाई के हम बांध देई। अभी हमरे दमाद के का होइ गए, काहे टेढ़े टेढ़े चलत हैं? कुछ नाही बाबू, तनी कमवा ज्यादा कइ लिए रहिन, फिर साइकिलिया चलाए के हमें बैठा के इतनी दूर लइबो किहिन, यही से ज्यादा थक गए हैं। का रे मोटकी, ई बुढ़वा के हैं? तू दहिजरू के नाती अपने ससुर के नाय पहचानत हो, मारे हमार नैहरो में बेइज्जती कराई दियो। साइकिलिया जब रोक के गए रहे हो, वही लागे हम समझ गए रहे तू कहाँ जात हो। अरे चलो तब तुम्हें बढ़िया से हम बताइत है, पहले अपने भइवा के रखिया तो बांध देई। ई काव है? राखी है और काव है? और मिठइया कहाँ गए? पैसवे नाय बचा तो मिठइया कहाँ से लेब? 5 रुपया बचा रहा, वही 5 रुपया के बिस्कुट लाए दिए है, ये बिस्कुटवा खिया के अपने भाई के राखी बांध देव। उहे हम 200 रुपया दिए रहे ना, का किहो कुल पैसवा? उनसे तो हम अगवा कह रहे 150-200 रुपया और दे दे, तू हमें देबे ना क्यों, तो वही में से हमें लेवे के पड़ा। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे अपनी बहिन के ना भुलाना। ये बिस्कुटवा खाए के राखी बन्हवाइब, हमें राखी बन्हवाई के नाय बा। बाबू, एका तू खाए लिहो, वैसहू तू खमैया रहो ना। सबेरे से यही मारे भूखे पियासे बैठा रहे है। अरे, हम जाने होइत कि हमार बहनिया बिस्कुट लेके आई, तो हम खाना पीना खाए लिए होइत।